लड़की तक नहीं, ये कह रहे दोनों भतार काटो लोगन का, आए हमार पापड़ बनवा ले जाओ, और पापड़ बनवा के आए, फिर पापड़ ले जा जाओ, लेकिन भतार काटी देखा दोनों अभी तक के नहीं आए, ये पापड़ बनवावे हमार, तब हम इतना पापड़ बनाए, अभी इतना इन्हें भरोसे हम सान दे। अरे भतार काटो लोगन, का कही इनके सबके हम। आए होती पापड़ हमार कुल बन गए होते, नहीं तो इतने सुन नहीं भतार काटी। चैन दोनों चक्कर में ने, हम एक पसेरी अलुइयो सान नाए, छील उल के पूरा बनाए रही, लेकिन सोचे आए इन्हें बनवा लेती हमार पपड़वा कुल। और सोचत रहे इन्हें बनवा लेती तो नहीं हो, लेकिन भतार काटी इन्हें एकदम सुनत ना है। लगाई तो फोन पर बताई था आज। अरे मोटका जिज्जी आई बाटी गुस्सा में, तो थोड़ा वही काम उम करे लागे ना, देर हुई जे, इतना क्या आई के? हाँ। अरे वो लखा लागे तो बहिना हो के, और हो का कही भतार काटो के उनका समय ना मिलता है, इतना ते हमें बहुत लेट हो गई दीदी, आई बाटी। हाँ। आई बाटी चल जीतला। केवना कुल हम बनाए रहे, बताओ, तोहरे भरोसे हम एक पसेरी आलू उसन दे रहे। कुल एकदम माल मटेरियल एकदम बनाए के पूरा धरे बाटी। और तू हमें इतना समय बितवा दो में। और कैसे पूरे दिन कैसे ही सुखाई, कैसे चला बनवावा जल्दी जल्दी। हाँ। नहीं जीजी गुस्सा में कहे रहे जीजी, लेकिन जानते हो घर का करुआ बाटी और बड़ा काम हम पड़ जाता है, इतना तो आई बाटी बनवा ले, कौनो चिंता की बात ना बाटे। हाँ। कैसे बनवा जीजी? देखा, इसे बनवा तो ठीक बा। ए, बनवा जैसे मर्जी कहती से बनवा, इतना कुल सनवा दे बाटू, मारे हम सनवा धरवा दो, बनाऊ एक ही ना आओ, बनवा जैसे बने पावा। अरे बड़की जीजी, हम आई बाटी, आई बाटी। कैसे बनवा तू जीजी, हम मत मालूम है ना तू पापा ऊपर आज बनवे, प्लान बनाए बाटू। हाँ? नहीं तुम हुआ ही सकरस बनवाने वाले होई। का कहते देख नहीं जा? ई लड़की तोसे कहे ना रही एको दाईं। हे भगवान, अब का करी? हम तो एको दाईं देख नहीं जा, कहीं ना रहे। एक से हम तो बोले ना चाहते तो का बताई, तो हम बड़े बुरे फंसिए। सोचत रहे दोनों जन झगड़ा लगी, लेकिन लागत बाटे आज हमके झगड़ा हो जाई का? हैं? अरे नहीं जीजी, एको दाईं तुमसे लड़को कहीं ना है कि देखना जीजी कहीं पापड़ बनवावे बाटे। हाँ, नहीं हम तो आज सुबह में खाली बैठी रहे, ऐसे कह लाओ चली जाई, इसी मोटका जीजी के टहर जाई। तो आए हैं। करे लड़की, तोसे हम परसों कहवाए रहे ने कि जाके उ दखनैया से कह दी हमें पापड़ बनवावे बाटे, पसेरी आलू उसन के रखे रहा, पापड़ बनवा ले। अरे जीजी कहत रहू, लेकिन जीजी अब का बताई, हम इतना काम में व्यस्त रहे, भुलाए गए। हाँ। अरे भतार काटो, भुलाए का ना गऊ है, हमें कुछ मन औरो बात लागत बाटे, भुलाए ना गऊ है। नहीं जीजी, ऐसे कौनो बात ना बाटे। हाँ। अरे मोटका जीजी, हमसे कहीं नहीं, रामधे अगर कहीं होती तो हमारे सुबह में बैठी हुई तोहरा लुई लुई सुना के हम बनवा ले पकड़िए। हाँ। अब बोली, "आओ, कम से कम पापड़ सापड़ बनाओ, तुम ले यही घरे उरे।" का होता है, हमसे एको दिन, हमसे 3-4 दिन से रिसियान बाटिन, बोलत कहाँ है हमसे? हाँ? करे दोनों में झगड़ा उतना होता है, हैं? नहीं, जैसे कोनो बात ना बात, बस चल दीदी, बनावा, बनावा, बनावा। कहो भैया, ई का इन्हें करत हईन? हाँ, एको दिन हमसे पूछिन ना। इन्हें अपने मन से एक काम करे लागिन कुल। करे मोटकी, हम तो जितना लिया खोद के लाए, उसुन नाई का, उसुन का बनवा थी, पापड़ बनवा शुरू कर देते हैं। हाँ? मार एकदम सत्यानाश कर दे घर के, तो जहाँ रहबी ना एकदम नाश कर देबी नाश। हाँ? बोला जी, बोला जी, चार किलो हारा लेके जो रोज सवेरा सवेरा पी लिया था बैठ के, हैं? कहते चाय वाला और की पापड़ जी उछाने आओ, कहाँ से छान के देबे अगर बनाई इतना कुल? तो का लिया लिया परी बात है, हाँ? अच्छा, हमरे घर ये आएगी तो चाटी लुहाड़ा हो, हम लिया चला है। और तू मारा एकदम छान के दे रहा, पूरे गाँव बटना, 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 जल्दी बटना होता है। हाँ? बटना, और एक ठे छेरिया का परका देखू ने, उ सारा है रोज चाय पापड़ खियावा हो का खूब। का बच्चा बनवारी, हम ही बच्चा बाटी। बतावा, हम तो बुजुर्ग आदमी ही, आई तो दुल्हन कहत हिन ला काका चाहिए होई, पी ले, तब पी ले, इतना हम थोड़ी चाहिए तो चाहिए होई, हम पियावा। ए बुढ़वा, ते हम तोका जानी तो बहुत अच्छे तरीके से। ते दुल्हन कह के ना, दुल्हन फुसलाए के, दुल्हन तो खुशे हो जाती, गुब्बारा हो जाएंगे। खोद के आलू लाए रहे, देखते मारा था एकदम पोत के धैन आवत है पूरा एकदम से दुआर भर। हाँ। अरे बच्चा, होली ओली आवत बाटे, होली के दिने अब जब पापड़ सापड़ नाहीं खरीद के लइबे, कुल बनाए हइन अपने दुल्हन निक्के निक्के देखा था बनावत हइन एकदम से कलर कलर के एकदम कई नंबर एक एक डिजाइन बनावत हइन, खाए यही सब मिलके कौनो दिक्कत ना रही एकदम से। हाँ। अरे अपने बुढ़िया से, बुढ़िया से, बुढ़िया से बनाए दे, तो बुढ़िया का करत बाटे? तो सब हमरा ही घरे खाए जाना सिर्फ, बुढ़िया से बनाए दे। हाँ। सारे, अरे छेदी ककवा ने, बहुत सार चालाक भैया, हाँ? ऐसी जवनिया संभाल के बोला अपन, बुजुर्ग हैं, हाँ, बड़े बुजुर्ग हैं, उनका संभाल के बोला, ये सही से रहा, हाँ? ओहो भैया, ये हमार मेहरारू है कि बुढ़वा के, हैं? ये का हमरे तरफ से बोले चाहिए तो बुढ़वा के तरफ से बोलत बाटे। एक चीज बताए थी मोटकी, औकात में रहो अपने, हाँ? दही रूप पूछ देखा न, का औकात मार देखत हैं। बतावा, इनका सहूर बतावा, का औकात में रहा। का बूढ़ बुजुर्ग आदमी है, पुरनिया आदमी है, उनका कैसे बोलत बाटे, हैं? भांग उंग त ना खाए हो बनवारी, हैं? आज ऐसे? हाँ, हाँ, माई, तो पैसवा दे रहू हमर भंगिया खाए के ने। भांग खियावत हैं, देखा ही है। मारा घर पूरा उजर गया, सबका बाँट दा बटनी है। खियावा भाँग हम्मे, हम्मे भाँग खियावत हईन, सही खातिर भाँग खियावत हईन। अरे मोरे मैया हो, हम तोहार माई है कि, हैं? बतावा, मेहरारू से माई बनावत है आपन, हैं? कहा तो ना शर्म आवत तोहे? ए दहिरा पूते, तो भाग जाते हैं से, तोका नद्दी माई लइ जाए, तोका नद्दी हम गाड़ी आई वही, भाग से भाग, भाग जो नहीं तो बात हर तोरी झगड़ा होई, भाग से दहिरा पूते कहीं के। अरे बनवारी बचवा, ऐसे न लड़ा, दुलहिन हईन, इतना मेहनत करत हईन, देखत है, इतना पापड़ बनवत हईन, तोहरा ही इज्जत खातिर बनवत हईन, और तू ऐसे लड़त है। जा बुढ़वा सारे, हमरे इज्जत ताई बनवत बई, हैं? एकर जब ढेढ़ा भरे ताई बनवत बा, सोचत बाटे कि देखते ललकियो आवे देखनइयो, ये तीनों मिली जुट के बनवत है, सोचत है बना बना होली में खूब खाब दबा दबा, हमरे इज्जत ताई बनवत है। नहीं दहिरू पूते, हम अपने इज्जत ताई बनवत है, जौन होली में जाए चार जनी बैठा घर में, तो समझ में आई तोहरे, हाँ? जब ना रही ने, तो चिल्लावा वही घर में से। और अबकी होली में देखी दिखाई तुमका कुल के। मैं तो भरोसे बाटी हम होली मनाइब। हाँ, रहा देते हम खाना देवे होली में, हम खाए लेबे। अरे दीदी, तोहे चुप हो जा, जा दा, मान ला तो बनता बाटे, अब देखा तो दोनों जन झगड़ा फालतू मचाए बाटे, हटाना करे हैं। हटाना मचाए दे बाटे, जब से आए हैं, तो से देखा तो एकदम, अरे बनवारी भैया, तू चुप हो जा। नहीं दाई, पुते बड़का रोज हम ओथुआ करत हन। देखी तके एक काम न धाम के, बस साँझ सबेरे आइए, बस एक जल्दी के चला जाएंगे और वो जौन करते हुक न कर देंगे।